का रे जुम्मनवा, बौरान औरान तो नाहीं है इसका, हाँ? बुद्धि नाहीं काम करत है। सबेरे सबेरे उठ के सब दैव का नाम लेत है, भगवान का याद करत है, नहात धोत है, पूजा पत्रिका करत है। अब तैं सारे सबेरे उठ के ई गिधरिया के मेहरुआ काहे पकड़ लीस रे? काहे पकड़े हो तू? केहू मेहरारू पकड़ लेबो तू सबेरे उठ के? का तरीका है? बोल, बोल जल्दी। तेलही काका, हमारे मा कौनो गलती नाहीं है। हम सबेरे उठ के अखबार पढ़न ना, अखबार में हमरे तकदीर में निकला रहा कि औरत का प्रेम मिलेगा। अब हमरे तो औरत है नाहीं, तब का जानी केकरे औरत का प्रेम मिलेगा। घर से डंडियानेन तो इनके मेहरारू समनवे मिल गए। तो हम सोचन, या का हमरे दिमाग में आ कि का पता यनहीं का प्यार मिले क हमें लिखा हुआ, तब हम पकड़ लियन मान। हमार कौनो गलती नाहीं है। तुहें अगर लड़ाई भिड़ाई कोई मारपीट करे को, जाओ पेपर वालन से निपटो, उनके ऊपर मुकदमा करो, उनसे बाझो, हमें मारे का पायो? बदले में ये दुगो परानी मिलके हमें मार मार आन्हर कर दिन सबेरे सबेरे। अब का चाहत हो? हमें गरीब मनई बिना मतलब सतावत हैं ये गाँव भर मिलके, ये बताए जाइत है। और गरीबे पर जुल्म बर्दाश्त नाहीं करते भगवानो, जाने रहे हो का? गजबै बउचट मनई हो तू जुम्मन, हाँ? मैं अखबार में निकला कि मेहरारू का प्रेम मिलेगा, तो तोहरे जब मेहरारू हइये नहीं, तब घंटा प्रेम मिलेगा, हाँ? कटहर मिलेगा तुमको। दौड़ के इनके मेहरारू के पकड़ ले हैं। केहू का ऐसा मेहरारू चलता फिरता तू पकड़ लेबो, हाँ? इतना बड़ा तू बाणासुर भय बाटो। उ तब कहो हरबा हथियार कुछ नाहीं ले रहे गिरधारी, नाहीं तब आज गाँव कतल हो जात सबेरे सबेरे। ऐसा है कि ई कुल हरकत तू छोड़ दियो, बिल्कुल छोड़ दियो, नाहीं तो गाँव से तुम्हें हम बिल्कुल हुक्का पानी बंद करा देब, तोहरे का जाने रहो। अरे तो महाराज, अखबरो वालन का कुछ बोलबो, लाई देखाइ देई तुम्हें अखबरवा, ओका देखो बाँचो। वो वहाँ जवन लिखा है तौने हम किया ना, कुछ और थोड़ा अलग से करे गए ना। जैसा अखबार में लिखा पढ़ा चीज सही मानित है हम, ठीक है? वहाँ जवन निकलत है कुल सही निकलत है हमरे हिसाब से। अब जवन हम पढ़ा वह हिसाब से कह दिया, हमें का पता का खट्टी बवाल हो जाएगा गाँव के अंदर। तुसे के कह दिस कि अखबार में निकली चीज सही होत है? आय? अखबार का जय पन्ना छपत है, कहूँ ना कहूँ रुपया के पीछे छपत है, खाली रुपया के लिए। जितनी खबर टीवी, अखबार, मीडिया जहाँ भी आवत है, ओकरे पीछे खाली रुपया कमाए का एक मकसद होत है और कौनो मकसद नाहीं होत, ठीक है? तू साफे साफ बौरान हो, तोहरे बौरही गिरे रहे और कौनो बात नाहीं है। अबहियों तुहें हम वार्निंग दे देइत है, सुधर जाओ। अगर यह गाँव में रहे के होए तुहें तो मनई धारन रहो, नाहीं तो आखिरी वार्निंग है तोहरे लिए। हे काका, वार्निंग से काम ना चली, बिल्कुल ना चली वार्निंग से। हम मानब हइये ना, हम जाइत है थाने पर यहाँ, हम लिखाइब मुकदमा। हमार यतना सुन्नर मेहरारू, बताओ कि हाथ पकड़ लिया, इनका यतनी बड़ी हिम्मत हैसियत हो जाए कि हमरे मेहरारू का हाथ पकड़ लिया, ना बर्दाश्त करब, बिल्कुल बर्दाश्त करबे न करब, चाहे का खट्टी हमें घर दुआर खेत बारी कुल बेच देक पड़े। काहे के हाथ पकड़िन ये ओकर, और काहे ओकरे साथे बदसलूकी किहिन ये सबेरे सबेरे? बदसलूकी किहिन है कुछ? ये तो बहुत ज्यादा गलत काम कर देहिन। अच्छा बताओ तनका कवन बदसलूकी किहिन है? यस है गिरधारी, हमार बात सुनो, चौका के बात चौकी पर नाहीं ले जावा जात, जानो? गाँव के मामला हुए, गाँव में हियाँ एका तह बह कैलीन जात है। अब तू जाबो भाग के थाना पर यहाँ, तोहू से दाम लेई, यनहू से दाम लेई, आ हुआँ अखबार वाले रहत हैं, कहूँ अखबार में दुइ लाइन लिख दीन, तो पूरे जिला भर में तू बदनाम होइ जाबो, जानो कि ना जानो? बदनाम हुआ वाला कौनो काम तू करो ना। तनका बताओ काव किहिन है, तब इनका हम इलाज करी ढंग से आज। का बताई दी कुल हम, सबेरे सबेरे उठ के हमरे मेहरुआ कोरा में भर के चुम्मा ले लेनी है। आज 10 मनई के समाने यह मेर का हरकत ये कीन, तब तो नाम कूटन है। हमार जतना सुंदर शरीफ मेहरारू, पढ़ी लिखी, सयानी, वका हम बताओ, हम दूरिन दूर रहित है वसे, इतना संभाल के वका हम राखित है। अब केहू इनके उठाई गिर उठ के वका पकड़ लिए, चुम्मा ले लिए, कौनो मने बात होत है यार, हैं? हम मानब ना, कोर्ट कर्मे न मानब, चाहे जितना कह लो तोरे सब। यस है गिरधारी, गलती तो ये बहुत बड़ी कर दे हैं, हमहू जानित है का। अब यमहन कौनो शंका नाहीं है, लेकिन तुहें एक दाईं इन्हें छोड़ देक पड़ी, ठीक है? गाँव के बात गाँव में हियाँ समाप्त कर दियो, इन्हें तू छोड़ दियो, पहला गलती इनके हुए। अब जो कबहु ये हमें यह मेर मिल गए तो इन्हें बन्हुआए के हम खुद मारब, खुद हम इनके जहिया बा तोड़ दियब, दोबारा ये केहू के हाथे से पकड़े लायक रही न जइहें, तो बिल्कुल हालो ना। ठीक है? यस है कि गाँव के बदनामी होई तो सबके बदनामी होई, तो सबके बदनामी के तू कारण न बनो गिरधारी, तू तो समझदार मनई हो, दुगो परानी पढ़ा लिखा हो, ठीक ठाक से मने सब परिवार में गनती तोहार होत है, चार मनई तोहार मौज लेहैं रस्ता रस्ता में, तो तुहें नीक न लागी। हमारे का कहा तू मान लियो, ठीक है? जाओ, एकदम इन्हें माफ कर दियो, आगे का इनका देखा जाई हमें लोग। नाहीं पेलई काका, हमार तो कहब है कौनो मेर हमार बियाहवे कराए दियो, खरस्तक से मुक्ति मिल जाए यह मेर के। जैसे अब भाई हमरो उमिर होइ गए 36-38 साल के, अब यह मेर ठीक नाहीं लागत। हमहू कहिया का बताई, रतिया रतिया भर हमरे उंघाई नाहीं लागत काका। कौनो जुगत जुगुत करो, हमार बियाहवा होइ जाए, सब घरा दुआरवा कुल बनवाए लिहन है, खेतो बारी हमरे है तमाम 10-12 बीघा। अब खाली बियाहवे बिना हमार कुल बगदा है, ये जाने रहो। हम का करी, कहाँ चला जाई, कौनो तरीका लगाओ, हमार बियाह होइ जाए बस। जुम्मन, यस है तुहें बताए देत बा, तू हौ बड़े घटिया नीच आदमी। ठीक है, यह मेर काम के कथन नाथ बनाई कर, हाँ बताओ हमें, मने तू दूसरे के मेहरारू पकड़ लेबो अखबार पढ़ के, अब बियाह गौन कर जाई, हमें सब कराई जाई, कौनो मेर के, तो हमरे सब बाझा बाझा घूमी, ई कुल काम नाहीं हमरे पास है, ठीक है? तोहरे अस मनई लिए तो कौनो जगह हइये नाहीं है। नाहीं, नाहीं, हमार काका, गलती होइ गए हमसे। हम पेपर पढ़ के गफलत में आइ गए। नाहीं काका, यस है चिरौंजी काका, कुल लइ जाए के तू ही दुई जने हमरे हवा, अम्मा बप्पा तो हइये नाहीं है, हमरे केहू नाहीं है। तोहरन सबका हम बाप महतारी मानी थे, कौनो मेर हमार बियाहवा कराए दियो, कौनो जतन लगाओ, कानी खोदर कुछ मिल जाए, लाइके कइ दियो हमरे घर में, हमरे घरा में हियाँ कुल लड़के बच्चे होइ जाए, एक ठो दुई ठो काका, गलती तो हमसे होइन गई, लेकिन अब तोहरन सबके भरोसे हम बाटेन है, जाने रहो। अच्छा ठीक है जुम्मन, गोड़ छोड़ो, गोड़ छोड़ो, खड़ा हुआ सोझे, गोड़ छोड़ दो तू, छोड़ो, कुछ रास्ता तहार निकारब, छोड़ो, गोड़ छोड़ो, खड़ा हुआ सोझे, शरीफ मनई है, चलो खड़ा हुआ। नाहीं काका, जब तक तू वादा नाहीं कर लेबो दुनो जने, तब तक हम नाहीं छोड़ब गोड़ तोहार। अच्छा ठीक है, वादा कर ले एक बार, अब यह मेर का हरकत कौनो न किहो, खड़ा होइ जाओ, पहले तुम्हें हम देखब, 2-4-10 रोज टेस्ट करब कि तू शरीफ होइ गया हो कि नाहीं होइ गया हो, ओकरे बाद तोहार कुछ न कुछ राह निकारा जाई, हम वादा कर लेते। चलो उठाओ जल्दी, उठाओ जल्दी, गोड़ नाहीं पकड़ा जात यह मेर का, नाहीं, नाहीं, उठाओ चलो।